का हो पटीदार? ई डिब्बा बाल्टी लेके कहाँ जाता है? जानत नहीं ना भाई तू भैया, यूक्रेन और ईरान से इतनी तगड़ी लड़ाई चलती है। का भा हो, कौनो बात होइ गई का? तुहका नाहीं पता का भैया, डीजल पेट्रोल इतना महंगा हो जाता है, जाते हम 40-50 लीटर इकट्ठे भराए लावे। तू सारे एकदम से पगला उगला गया है का? तोहार मत मारी है, डीजल पेट्रोल कुछ महंगा ना भा, ई देश के मामला है, याके चक्कर में फालतू पड़ा ना, और डीजल पेट्रोल कुछ महंगा ना भा। जा घरे भाग, डिब्बा डिब्बी लेके। रुको जरा, सबर करो। बेटवा, ए बेटवा। हाँ बाबू। तू सारे नइके हियाँ पहुँच के सोवत हा, डीजल पेट्रोल इतना महंगा होइ गया है, यूक्रेन और इराक से झगड़ा होइ गया है, और पटीदरवा के बेटौना का वहीं देखिन है, वो डिब्बा ले जात रहन डीजल पेट्रोल लावे, जा तुहू डिब्बा ले आवा, तो हमहू तुहू चली ले आए। हाँ बाबू। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई सारे नान भरे डिब्बा लेके आवत हा, लड़का मुतावा का, का है हमार? जा बलकना लेके आओ हुआं से। चलो। चला। चला बाबू।